कच्चा बादाम ले लो, कच्चा बादाम, कच्चा बादाम ले लो, कच्चा बादाम, कच्चा बादाम, कच्चा बादाम। ई का बाय हो ललका जिज्जी? बड़की जिज्जी तो आज गाँव में निकरी हैं बेचे बादाम वादाम। काल तो अपने दुअरवे पे लड़त रही पतोहिया से, बड़की पतोहिया के नाय दिही एक्को, देखा डेलई लेहे। अहे जिज्जी, तो बाल्टी बाल्टी लइके बेचे लागी, नवा बिजनेस खोल दिही का? हाँ रे दखिनाही, हमहू के लागत बा, लेकिन चुप रहो, नाही तो समोसवा चटनिया खाए के न पउबी जौन हम बनाए ही। अब्बई चली अइहैं मटका घौलरहा पेले के ताईं, जानी इनके जीभ लपलपातिन रहत है। गोड़ धरी बड़की जिज्जी, गोड़ धरी। बनी रहा बहिनी, भगवान बनाए रहा, तोहरे आँखी में सुलगा फूटे बहिनी। हमरे पतोहिया कहाँ हिया बैठा के बहिनी गप्पा सड़क उड़ावती है, एके कान वान भरती है। वाह रे, तबे हम कही हमार पतोहिया काहे के छोटकी बर्बाद होइ जाती है। तोहरेन सबके जाति बर्बाद होती बा, अपुआ से नाही बर्बाद होती बा। तोहरेन सब सिखाई पढ़ाई के मारी एकदम हमार घर मारी बर्बाद कइ दिहू, सत्यानाश कइ दिहू। अरे जा बड़की जिज्जी, तू हमेशा सुगा करत छोटंका के हमेशा, जबकि ऐसे कौनो बात ही नाही ना, हम का करे सिखउब जिज्जी? अरे ये ललका जिज्जी, यारी मुँह कइ लिया यारी, नाही तब्बे पलट जाए पासा। हाँ रे दखिनाही, सही कहत हईस, अपने सबसे कौन मतलब बा, छोटंका के ऊपर भड़क पड़ी मटकौ देखती है इनके, भतार काटौ के। अरे मम्मी जी, मैं अपने से ही आकर के बैठी हूँ, मुझे कोई बुलाया नहीं है। मेरा घर में जी ऊब रहा था तो मैं निकल आई बाहर अपना घूमने के लिए, थोड़ा सा मन मेरा हल्का हो जाएगा। अरे भतार काटौ, मन हल्का करे आई है। वाह रे ददई वाह, हमरे सबके जुग जमाना रहा, वही में गर्मी ठंडी बरसात चुरी जाती रहन हमारे पसीना के। टहल बूत करत चूल्हा के आगे फूंकी उठती रहन, बड़ा बड़ा अंधुअरी अंधुअरा निखरी आवे। और ये कहती हैं कि जौन है मन हल्का करे आई हैं। वाह रे जमाना वाह, काव कही हम। हमार तो गति होइ जाती है, कौनो जतन से अपन जिंदगी काटत ही, कहूँ कुछू बेच के, कहूँ कुछू बेच के। और ये सब हमार माई निहरे, माई निहरे ऐस करती हैं। काव कही ओका बनवरिया दहिजरा पुतवा का, वही जाति हमार कुल करम होत बा, नहीं तोहरे सब का तना राहे पे लाए दीत राहे पे, लेकिन वही मुड़वा पे चढ़ाए हैं। दुई पतवा हैं, दुई के दोनों के मुड़वा पे चढ़ा चढ़ा मुतावत है, नहीं तू सब ना राहे आइ जाती हो। देखती हा ललका जिज्जी, कही मियर के लड़ती है बड़की जिज्जी। यह इनके सहूर नीक नाही लागत, गली कूची कहूँ बिटिये पतोह बैठी रहत, वहीं भर भर गारी दिए लागत ही। हाँ रे दखिनाही, फुरे कहत हईस, लेकिन अपने सबसे कौन मतलब बा? बताओ रे, समोसवा केस बनावा है? अरे ललका जिज्जी, बहु नीक समोसा बा, बहु नीक। चटनिया त तनी तीत तीत है, जान लिया कि हम काव बताई, अगर घौलराही देख ले ना तो बिन खाए माने ना। वैसे मम्मी जी, आप तो बादाम बेचने जा रही हैं, तो आप जाइए ना, आप यहाँ बीच रास्ते में खड़ी होके लड़ने क्यों लगी? तोहरे सबका जब फूंके से छुट्टी पाउब, तब तो बादाम बेचबे। का बादाम बेची? मुहारे से निकरे न, तोहरे सब अगरासन से खड़ी है, तहा सके मुँह देखत हई, के मेर के तू बैठी है। पातर बरन करी हैया हमारे पिया, पतरी बरन करी हैया हमारे पिया। जो मोर पियवा बिदेसवा का जइहैं, जो मोर पियवा बिदेसवा का जइहैं, हुआँ से न लइहैं सड़िया हमारे पिया, पातरी बरन करी हैया हमारे पिया। ई कौन गावत बा? अच्छा, त ये दूनो हमार माई निहुए ललका दखिनहा बैठी, दुई जनी गौनई गावत। अरे दादा रे दादा, ई त समोसा वमोसा चापती। हम मंगाए रहू का हो बजारे से? अरे नाही जिज्जी, ये नहीं सलोनी के बप्पा लइके आवा रहे ना, ये चार ठो। तो वह जौन हम कहन दखिनहा आई के रही, हम कहन आओ बहिनी, आओ तुहू खाई लिया। और जिज्जी है घुघरी उघरी छौंके है, वही है बनौते है खनवा पिनवा। खाई लिया, खाई लिया, जिज्जी के चीज आए कि जिज्जी चूल्हा बारे रहा, कुछ बनवत रहा, कटोरा लइके मांग लिया। देखा अपना के संधे में बैठ के खाती है दोनों जनी। आ दोनों जनी एक्को सुकुर पुकुर करती ना है, ऐस ना हुए मोटका जिज्जी सुन लिए तो मांग लिए आए। यह मियर कहा तू। अरे नाही, नाही जिज्जी, आवा खाई लिया, खाई लिया, लेकिन वह तनिका बदमवा देहे जायु, बदमवा देहे जायु, गोझिया ओझिया में डाइके बने लिए, हमरो सब तनिका गोझिया नीक बन जाए। भतार काटो नहीं के, तोहरे समोसा लागे आग, दिया चाही न दिया, तोहरे आँखी में सुलगा फूटे, समझू कि नाय? लेकिन बादाम न दिया भाई, इतना महंगे खरीदे है, हमार सास पतवा कतनी झगड़ा भाई, हम नाय दे दे टिक चिट्टी होई गन, तुमका दिया भाई पेले का। ऐ जा जिज्जी, जो खरीदहिन का है तो बाजारे से ले लेबे, जा तू ले जा अपन बादाम। ऐ ले ना ले तू बाजारे से, लेबू तो हम बेचबे। हैं, बेचत ही मन कहे ले लिया। का जाबू बाजारे उतनी दूर गोड़ आपन पिरवावे, गोड़वा तुरावे जाबू, हैं? जंगरा तोहरे सके लागत बहुत फालतू है, धुंधुआत है जांगर। कच्चा बादाम ले लो, कच्चा बादाम, कच्चा बादाम ले लो, कच्चा बादाम, कच्चा बादाम। अरे जा जिज्जी, पहिले कच्चा बादाम कहा सीख लेतू, तू तो कोचा बादाम, कोचा बादाम कहती है। यस बोला जात, कच्चा बादाम ले लो, कच्चा बादाम, भैया ले लो भाई कच्चा बादाम। जाइए मम्मी जी, आपको धंधा बिजनेस शुरुआत तो कर लेती हैं, पर आपको बोलने भर की तमीज नहीं है। हैं, देखिए ना, आपकी सहेलियां आपको सिखा रही हैं। तू भतार काटी, पूत काटी नहीं के तू हमका सिखउबू? ऐसे बूढ़ा क मजा लिया तू, तुहू बुढ़ाई जाबू, चिंता ना करा तू, तुहू बुढ़ाबू। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो पसंद आएगा तो वीडियो को लाइक, शेयर और चैनल को सब्सक्राइब कर दीजिएगा। और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर।